अरे भैया, जितना मजा दारू पिए में है, उतना मजा दुनिया के कौनो कोने में नाई है। दारू पी के मस्त रहो और अपने काम में व्यस्त रहो। अरे बहिनी, ई हमार पुतवा काव करे अपने जीवन मइहाँ? ना तो एका खाए के फिकर, ना तो कुछु करे के फिकर, बस खाली यह दारू पिए के कहि दियो, पूरा दिन पी के धुच्च भय रहत है। अरे एका भगवती के लूटे कहिया, कुछु करे के ध्यान नाहीं रहत है, बस खाली वह दारू पी के यही लंग से वही लंग गिरत है, परत है। यह भगवानी का जनी काव करे अपने जीवन मा। हम तो यही बेटवा से एकदम परेशान होइ गए हन, दिन भर माता रहत है वही दारू पी के। अरे एतना देवी देवता पूजन, मंदिर मस्जिदिया के नाई छोड़न, जहाँ अपन कपार न पटकेन हुए। जब भगवान एक ठो बेटवा देबो किहिन, तो वहाँ भगवती के लूटा शराबी निखरी गवा। हमरे तो कुछ समझिन मा नाई आवत है कि हम यह बेटवा का काव करी। एकदम से उबियाई गएन दादा, उबियाई गएन एसे हम। अरे का भा हो काकी, का हो बरबराती जाती है यू? अरे हमार बहिनी, बरबराई न तो का करी, एक ठो हमार बेटवा बाय, उ हमें एकदम से अघुआए दियत बाय, अघुआए। अरे भिन्नहु कई निखरा हुए बहिनी, अब हम पूरा गाँव हियर हियर के, हियर हियर के उबियाई गन, परेशान होई गन, लेकिन उ भगवती का लूटा हमें मिला नाई कहूँ। अरे बताओ बहिनी, जिनका चिंता नाई लागत है, वका तो केहू फिकरिये नाई है, लेकिन हमार इकलौता बेटवा हुए, हमें तो ओकर फिकर बाय। अरे काकी, बतिया तो तू सही न कहती है, आखिर मइहाँ चिंता काहे ना लागे? बेटवा हुए तो चिंता तो रहबे करे तुमका उनका। अरे काकी, बैठो तो तनिका भर। ए, काव बैठी बहिनी, हमरे तो दुनिया भर वैसे ही चिंता दाबे बाय। हो बहिनी, जिनका काव कहते है यू? अरे हे काकी, हम यही कही था कि बेटवा के अपने बियाह गवन कइ दियो, जौने से सुधरी जाए। अरे हमार बहिनी, काव शादी बियाह कइ देई ओके? अरे देखवारा तो अउते है, लेकिन जैसे जान पावत है कि दारू सारू पियत बाटे, तैसे लौट जात है बहिनी। अरे काकी, बेटउआ तो तहार दारू पीते बाटे, लेकिन का करबो अब? कौनो मेर के जुगाड़ लगाई के ओकर बियाहवा करवाई दियो। अरे हे काकी, तोहरे इतना धन दौलत बाय, इतना खेती बाड़ी बाय, केहू ना केहू तो पटरियाइन जाए। अरे हमार बहिनी, कोशिश मा तो हम लागिन हन, लेकिन केहू हमरे बेटउआ से रिश्ता जोड़े के तैयारे नाहीं बाय। अरे बहिनी, जे हमरे घर आवत है बियाहवा देखे, ते यही कहत है कि जब हमार दमदई ना ठीक रहे, तो का धना दौलतिया लेके बिटिया हमार चाटे? अरे बहिनी, कहत बाय कि जब हमार दमदा सही रहे, तब तो बिटिया हमार सुखी रहे। और ई धन दौलत कई रोज कइहाँ, जब दमदा कुल पी के उड़ाए दे, तो ई रहिन ना जाए। ऐसे कहि के बहिनी सब जने चला जात बाटे। अरे काव कही बहिनी, यह कुल बतिया सुन के हमार मुड़िया शरम से झुक जाते बाय। कब्बो कब्बो तो बहिनी हम यही सोचित बाय कि इतना मेहनत कइ के धन दौलत कुल जुटाए हन, लेकिन जब हमार बेटउआ नाई सरियारी खाए, कौनो काम का नाई है, तो ई धन दौलत कौने काम का है हमरे? अरे बताओ बहिनी झिनका, जब हमार पुतवा नाई ठीक बा, तो ई धन दौलत कौने काम का? का करी, एका लइके चाटी? अरे बहिनी, इतना हमरे धन संपत्ति बाय, लागत है कुल धरन धरे कुल के विनाश होइ जाए। अरे हे काकी, जब वो इतना दारू पियत बाटे, तो काहे नाहीं उन्हें समझौतियो बुझौतियो कि भैया, ई दारू शराब पियब नुकसान करत है, मिनहा करबो तो जरूर मानी जइहैं। कहि दियो काकी कि दारू पिए से किडनी खराब होइ जात है, फेफड़ा खराब होइ जात है, ई बहुत नुकसान करत बाय। अरे हमार बहिनी, मिनहा तो हम करते हन, का चुप बैठे महिका हन, लेकिन वो दहिजरक पूत का भगवती माई हंगाए लइ जाए, हमार बतिये नाई सुनत, मनते नाई बाय बहिनी। अरे तो का करबो अब काकी, केहू ना केहू के पूत ऐसे नालायक निखरिन जात बाटे। अरे जब तहार बेटउआ अपने से नाई सुधरा चाहत बाय, तो तोहरे कहे से कौन फर्क ओका परबे करे? बतिया तो तू एकदम सही कहती है बहिनी। हम तो दुनिया भर के मनइन से यही कहबे कि धन तनिका कम कमायो, लेकिन अपने बेटी बेटा कहिया बढ़िया संस्कार दिहो। अरे सही कही त भैया बहिनी लोग, अगर अपने बिटिया बेटवा कहिया अच्छा संस्कार न दियबो, तो जितना धन संपत्ति कुल मेहनत कइके बटोरे हो, जिंदगी भर से कमाए हो ना, उ एक छिचकार मइहाँ मिट जाए, सत्यानाश होइ जाए, उ छिन्न होइ जाए। अरे केहू दूसरे के कहिया देखे के जरूरत नाई है भैया बहिनी लोग, हमहिन कहिया देख लियो। धन कमाए बटोरे मइहाँ लाग गन, बेटवा पहिया ध्यान नहीं दे पान, तो देखो हमार बेटवा कितना नालायक निखर गए, दरुहा सरपिया निखर गए बहिनी। का करी, अब कुछ नाई कह सकित, अब तो अब हवा ढेला वापस नाई हुअत। अरे जाई हो बहिनी, झिनका देखी कहूँ भगवती के लूटा पी ओके परा तो नाई बाय। अरे हाँ, हाँ काकी, जाओ, जाओ। अरे इतना हम मिनहा करी थे कि बेटवा दारू ना पी, ना पी, लेकिन केसुआ के हमार रोका कहाँ मानत हुआ है। अरे भवानी परे जाए बहिनी, यस बेटवा नालायक भगवान केहू का ना दिए, जस इनके काकी के बाटे। अरे हाँ बहिनी, अपना तो उछिन्नी गाड़ू कहूँ पी के मस्त परा होइहैं, अब महतारी बाप यलन से वहिलन बेचारे झुझुआत है उन्हें हेर हेर के। अरे बहिनी, बर्तन वर्तन मांज माने, चली हाली से सईत वईत लेई, अब हमें जाए के खेते। हाँ, नहीं तो। नशा न करना, मान लो कहना, प्यारे भाई बहना, होगी बड़ी खराबी, हाँ, होगी बड़ी खराबी। हाँ, नशा न करना, मान लो कहना, प्यारे भाई बहना, होगी बड़ी खराबी, हाँ, होगी बड़ी खराबी। दारू पियोगे भैया, पागल फिरोगे तुम बाजार में, रोएंगे बच्चे सारे, पत्नी रहेगी इंतजार में। हाँ, रोएंगे बच्चे सारे, पत्नी रहेगी इंतजार में। दम निकलेगा अर्थी सजेगी, हाँ, दम निकलेगा अर्थी सजेगी, रोएगी प्यारी बहना, होगी बड़ी खराबी, हाँ, होगी बड़ी खराबी। हाँ, नशा से डर है, नशा जहर है, जीते जी मर जाना, होगी बड़ी खराबी, हाँ, होगी बड़ी खराबी। तो भैया बहिनी लोग, ई रहा चेतावनी गीत, और उन्हें भैया ताई रहा जे कंट्रोल से बाहर ई नशा पाती करत बाटे, दारू शराब पियत है। चली बहिनी, अब हम जाई थे अपन काम करे। अब मैं उसके यहाँ दारू नहीं पीऊंगा। वो उधार नहीं देता है और उधारी में दारू पीने का बहुत मजा आता है। अरे हमार बहिनी, लागत है कि केहू यही वरिया हमार बेटउआ बोलत बाय। हाय हाय बहिनी, कैसे हड्डी भूजा पी के लोटत बाय। बंसी ललवा, अरे हे बंसी ललवा। कौन है रे? अरे हमार भैया, तै काहे इतना दरुइया पी लियत बाय रे कि पी के भुइयां में लोटे लागत है? अरे बंसी ललवा, यस तोर मतिया मार गए बाय रे। पूरा दिन बीत गवा, अबहीं अनाज का एक दाना अपने मुंह में नाय डाए हो, खाली है दिन भर दारू पियत हयो। अरे हे भैया, उठ भैया, जल्दी चल घरे रे। कौन है रे? भाग, फुट फुट। अरे चल रे भैया घरे, पूरा गांव हेर के हम थक गयन, बगिया बीरो खेत बारी एक नाई छोड़न, जहाँ तुहैं हेरन ना होए। एक कोन नाई छोड़न, कुल छान मारन, और ये दहिजरू क पुतऊ हिया परा बाटे। अरे ऐसे तू पी पा के कहूँ परा रहबो, तनिका कुछ होइ जाए, तब तो हम मरि जाबे भैया। चल उठ रे भैया, उठ जा, खड़ा होइ जा रे, चल घरे। अरे खड़ा होइ जा रे भैया, अपने बला पहिया खड़ा होइ जा। अरे दादा रे दादा, अतना पी लिहिस ई दहिजरा क पूत कि हमरे सम्हारे नाई सम्हरत बाय। कतना मिनहा कही थे कि अतना दारू ना पी रे भैया, लेकिन हमार रोका कहई नाई मानत बाय। रे उठ जा भैया, उठ जा, चल रे भैया, चल। हेलो, हाँ बिटिया, कहाँ के पहुँचिउ? अरे पहुँच गएन माई, बस यही अपने चौराहा के पहुँची हयन। अबे थोड़ा देर में पहुँच जाब। ठीक है बिटिया, ठीक है। अरे अम्मा, पहुँचइन वाली हन, तो बाबा कहे तुमका पठा दे, गउँवा के बहरवा आइके हम्मा मिल जाए। अरे बिटिया, तै परेशान ना हुआ, हम और तोहार बाबा खड़िया यही गउँवा के किनारवा। आ जाओ तू, हम मिल जाबे दोनों जने तू का। ठीक बाय माई, फोनवा धरा और हम रिक्शा वाले का पैसवा दे दे, आइत बाय। अरे का भा रे पतोहिया, नतिनिया हमार पहुँचे वाली है कि नाही? अरे आवत बाय बप्पा, आवत बाय, पहुँच गए हैं। वही टाइम तो फोनवा किहा रहन हम। अम्मा। अरे आई गए हमार नतिनिया। प्रणाम बाबा। खुश रहो बिटिया, जुग जुग जियाओ। प्रणाम माई। अरे खुश रहो बिटिया, जुग जुग जियो हमार रनिया। हे बिटिया, राही तुहे कौनो दिक्कत तकलीफ तो नाई भवा आवे में यहाँ? नाही अम्मा, कौनो दिक्कत तकलीफ नाई भवा। और रिक्शा पहिया बैठन, आराम से चली आयन। हाँ, चलो बिटिया घरे, भूख प्यास लाग हुए तोहरे। और हाल चाल सब ठीक बाय बाबा? अरे हाँ नातिन, हाल चाल सब ठीक बाय। अब का करे हमें बुलाइ लिहो बाबा? अरे बिटिया, घरा चलबो तब्बे तो बताइब। और जाओ तू परीक्षवा दइ लिहो, तो परीक्षवा देख ताई नाई रोकित बाय। चलो ठीक है बाबा, और का। अरे हे बिटिया, तू उतना दूर से आयु है, भुखान होबो, जा कुछ खाए पी लियो। अरे जाओ दुल्हन, कुछ बनाए हो तो दे दो नतिनिया के, हमरे खाए पी लिए। अरे बाबा, हम उतना दूर से आए ना, खाए पी के चलन है, भुखान ना है। और जोन हमें खाए को अब थोड़ा देर बाद खाए पी लिए। पहले तू हमें ई बताओ कि काहे ताई हमें इतना अर्जेंटी तू बुलायो है? अरे बिटिया, काहे इतना हड़बड़ान है? खाए पी लियो, निश्चिंत हुओ, तनिका भर संझा के बैठो हमरे लगे, तब वही लागे बतइबे निश्चिंती में। हाँ। अरे बाबा, इतना कौन जरूरी जरूरी बात है कि निश्चिंतई में है, फुर्सते में बतइबो हम्मे? यही लागे बताओ जौन बात हुए। अरे हे बिटिया, तोहे एकरे ताई बलायन है कि आजकल का जुग जमाना जनता है कितना खराब चलत बाय, तो हम यही सोचित है कि तहार शादी बियाह कई देई और हमरा मूड़े से बोझ उतरी जाए। अरे नाई बाबा, अबहीं हम्मे पढ़ी था तो पढ़ाई दियो, 4-5 साल का हमार कोर्स बाटे, कम से कम उ तो कंप्लीट होइ जाए दियो, तब फिर वही लागे हमार बियाह कियो, तुहे रोकब ना हम। अरे बिटिया, अरे तुहे पढ़े के तू पढ़े, तुहे केहू रोकत नाई बाय। और जेकरे घरा तहार बियाह करवाए देबे, तेहू तो तुहे पढ़ाए, हाँ, का केहू तुहे रोके कि ना पढ़ाओ? हमें पता नाई है बाबा, कैसे घर परिवार मिले, कैसे सास ससुर मिले, पता नहीं पढ़ावे लिखावे कि ना पढ़ावे लिखावे। अरे नातिन, तू तनिको चिंता ना करो, हम वही मेर घर द्वार देख के तो तहार बियाह करबे कि कैसे सास ससुर है, कैसा घर परिवार बाय, बहुत नीक का करबे बियाह तहार, छानबीन का। ए बिटिया भाई, तू कुछ ना समझ पाइबो। देस जवार, गाँव गढ़ी, दुनिया समाज, हमें सब काव कहते, हम तो समझित बाय। अरे बाबा, तो दुनिया समाज के काहे इतना सोचत हो? नीक करबो तब्बो दुनिया समाज कहे, और बेकार करबो तब्बो दुनिया समाज कहे। ई दुनिया समाज के चक्कर में है ना पड़ो। देखो बाबा, हम पढ़ लिख लेई, 4-5 साल बाद हमार कोर्स पूरा हो जाए, ओकरे बाद में तू जहाँ कहबो तहाँ हम बियाह कर लेबै। हम तनिको ना रोके टोके जाबै, ना पूछे जाबै कि किस घर परिवार बाय। देखो बिटिया, बियाह तो तहार असोहिन होए, और रही बात कोर्स वाली, तो तू पढ़ो लिखो, तुहे केहू ना रोके। ठीक बा बाबा, जौन तहार सबके मन कहे वह करो। अरे हाँ बिट्टी, तहार बाबा एकदम सही कहत रहे। तोहरे समौरी के जतनी बिटिया रही ना, सबके बियाह गवन होई गवा, दुई दुई ठो लड़कियां होई गए उनके सबके। यह सब बहिनी ताना मारत है हम्मे सबका कि हो देखो बहन के बिटिया बियाहवे नहीं भवा। हे बहिनी, हे जानत हयू, बहुत जनी तो यहू मेर कहत हैं कि कौनो से बतुआत हुए, केहू पटरियाए हुए, यही के मारा बियाहवा नाई करत बाय। हे बहिनी, बियाह हुए दियो, ओकरे बाद में तुहे पढ़े के हुए तो तू पढ़े, केहू रोके ना। ठीक बाय अम्मा, जौन तोहरे सबके समझ में आवे। ठीक बाय बाबा, तू तो हमरे बाप के बाप हुआ, तो जौन तोहे सबका मंजूर है, उ हमहू कहे मंजूर बाय। चलो ठीक बाय बिटिया, हम बिहान जाबे तुहे ताई रिश्ता देखे, जाओ खाओ पियो आराम करो। अरे कहाँ गयू मलकिन, तू तो हरदम वही भितरिया में यहाँ घुसरी रहती है, का जनी का कुचुर कुचुर करा करती है दिन भर। अरे तनिका निखरी आवती बहिरवा। निखरी आयन, बोलो का हुआ है? अरे नमस्ते काकी जी। नमस्ते भैया, नमस्ते। अरे फिरिंगी भैया अपने बेटवा के रिश्ता लगवावत बाटे। ए, लगवाई दो भैया, लगवाई दो, कौनो खान हमरे बेटवा के बियाहवा करवाई दो भैया। हमरे बेटवा बियाह हो जाए ना तो तुहे छियाना खवाइबे। ए काकी, तू चिंता ना करो, तोहरे बेटवा के यहाँ ढेर के दानो दहेज देवइबे और बियाहो बढ़िया करवाई देबे। हे भैया, हमें दान दहेज के जरूरत नाई बाटे, हमरे दुनिया भर धन दौलत वैसे है, खाली बियाहवे तू कौनो मेर करवाई दो हमरे बेटवा के। अरे काका, बेटवा वाला होई का यही मेर ना गिर जाओ कि कुछ मंगबे ना करो। अरे का करी फिरिंगी भैया, यही जाने रहो 70 से 75 देखुआरा हमरे मुहारे पर आई भए, लेकिन केउ जने अपने बिटिया के बियाह हमरे बेटवा के साथे करे के नाई तैयार भए। अरे भैया, जनते है हमार बेटवा कितना पियक्कड़ बाय, यही के मारा केहू ओसे बियाहवे करे के नाई तैयार हुअत। अरे चुपाई मारते हो काका, आज के जमाना में यहाँ केकई बेटवा दारू नाई पियत बाय, बस अतना ही अंतर है, केहू तनिका ज्यादा पियत है और केहू तनिका भर कम पियत बाय। केहू के देखाई पड़ जात है, केहू के नाई देखाई पड़त बाय। आज के जमाना में है केहू दूध के धोवा नाई बाय, जाने हो काका। हे भैया फिरिंगी, हमें तो पक्का विश्वास होइ गए बाय कि अब की हमरे बेटवा के बियाह होइन जाए। हे सुनत बाट्यो, बेटउआ कहिया बलाए के हाली से ओके देखवारी करवाए के बियाहवा कई डारो। हे भैया फिरिंगी, हमरे बेटउआ के बियाहवा करवाए दियो और तुहू कहिया एक ठो सोने के अंगूठी देवाए दिया बाय। अरे हे भैया, हमरे बेटउआ के बियाहवा कौनो मेर करवाए दियो, करवाए दो भैया हमरे बेटउआ के बियाहवा, हम तोहरे आगे हाथ जोड़ी थे। अरे हे काकी, तू परेशान ना हुआ, चिंता ना करो, देखवार कहिया हम बलाए दीत है और वही लागे देख देखवारी होई जाए और बियाहवा करवाए देबे तोहरे बेटउआ के हम। ठीक बाय काका, काल तू तैयारी सब किहा रहो, काल हम देखवार बलवाए के बियाह तय करवाए देबे। ठीक बाय भैया, हम कुल तैयारी किहा रहबे। हम जाइत है काका। जाओ जाओ भैया, जाओ तू। हे काली माई, कौनो मेर हमरे बेटउआ के बियाहवा होई जात तो तोहरे थाने पहिया हम लपसी पूरी चढ़ाइत। अरे मलकिनिया, कहाँ बाय तोहार बेटउआ? अरे का जानी हो, का जानी कहाँ गए बाय, सबेरवे से ओके नाई पता है। अच्छा ठीक है मलकिन, जाओ तू अपन काम करो और हम जाई देखी ससुरे कहिया कि कहाँ बैठा बाय। हाँ हाँ, जाओ देखो तो तू कि कहाँ बैठा बाय। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। तो आगे यह वीडियो में का हुए एका जाने के ताई एका अगला भाग जरूर देखेव। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका यह वीडियो का देखे के लिए, यह वीडियो पर कमेंट करे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।